फोन आइ गया। उन्हन का है? उन्हन का है? हियाँ लाओ, हियाँ लाओ, हियाँ लाओ, उनकर फोन है, हियाँ लाओ। हेलो, जानता हूँ, हम ट्रेने बैठ के बाटी है। अब जानता ही, चमार चला जाबे, पहुँच जाबे बम्बई, ओकरे बाद जहाँ कमाने माने, तो आप पैसा भेज देबे, तो आओ जो ना चली जाओ, बस उस पकड़, ठीक बा? हेलो। कवन ट्रेनिया है? कवन ट्रेन पकड़े है? हेलो, हेलो, आवाज नहीं है, ट्रेन चालू है बा, के बोलता? कवन ट्रेन पकड़े का बतावा? हेलो। सुनता हूँ? का हुआ है? हम जात बाटी है भाई, रात में आओ, ठीक बा? केस तू रोज सबेरवा चला जात है, आवत रात के, काउ करत है? काउ करी त का करी, घरे का करी रही? त घरे ना रह पाऊ तो? देखा, घरा रहबे जौन सब सुधार पैसवा ले बाटी, आज ना पहुँचे रही है। पहुँचे रहा तो नहीं भी ना, हम जानता हूँ, भगा रही था अपन, ना मिलब तो कहाँ से पैसे देबे? त का करे, कौन जरूरी रहत उधार पैसा लेके? अब काम रहा ले ले रहे हैं, अब हो ही नहीं पावत है, कैसे दे सबके पहुँचे रहत है। त ऐसे रोज मांगे ये, तू रोज भागा रहबा, घर कमो के करे? त घर कमो तो कहे रहा करा, बताओ जिन के आवे कह दू बाटे ना आए घरे, ठीक बा? नहीं आए देवे करा। ठीक है, हाँ, हम नहीं आए देब, जा। ठेलाई बाटा हो, हे ठेलाई, ठेलाई, कहाँ गए ठेलाई, कहाँ गए? बाटे ना घरे। हम जब आई थे घरे ना आई बाटेन, यही कहत हुआ, हमार पैसे लन 20,000 रुपये अभी तक देहन ना आए। ओ कौनो काम से गए हैं? कौनो काम से गए हैं, कहें 2 दिन खातिर लेत ही, कहें दे दे, केहू जाने न पाए, दे देबै, 2 साल होइगी। कहें तौ बाटे उधार दे देब हम। आज कहिए दे दे, 2 साल तो बीत गए। अरे कमाता है नु मालिक, वो पैसवा ही नहीं देता। कानी कैसे कमाता है ना दे, 2-2 साल पैसे ही नहीं पाए हैं। पता न कहाँ कैसे उहो और गाय बाटे, पैसे देब तब दिहिया। हाँ, हमें बहकावा ना, आवे तो उनका समझाए दू, दे दे, हम उठवाए लेब अब। के का उठवाए लेबा? के का उठवाए लेब? तो बोरा उठवाए लेब, ओनही के उठवाए, ठेलाई का और के का? का करे कि उनका उठवाए लेबा? उनका ले जा, पकड़ के दे दे पुलिसे के। पुलिसे के? और का, हमार पैसा देत ना आए हैं। अच्छा, पैसे दे दे, पुलिस फुलिस जिन बोलावा जाना। हाँ, तो पैसा दे दे, तो हम कहीं अउबे करी तोहरे हियाँ। हाँ, ठीक है, तोहर मिल जाए पैसा। तो अब कहीं केहू जान न पाए, बस 2 दिन मौका दा, हम दे देबे, 2 साल बीत गए बा। अरे, 2 दिन के मौका समझ ले हो तो 2 महीने। दुइयो महीने सोचे तो तबो मिल गई होते, 2 साल होइगी। उनसे ये माजिद आई गई, पैसा फैसा ना दे पाते हैं, उधार बाड़ी ले एक सब जने के बटोरे हैं। आमज बढ़िया समझाए दू ना, तब की आओ ना तो फिर उठवाए लेब जान ला। तो उठवाए लिया। हाँ, उठवा तो लेबे करब। लेकिन तोहार पैसा मिल जाए, जा। हाँ, पैसा मिल जाए तो हम काहे के उठोबे करब तब। हाँ, हम बता देब, जा। हाँ, आमज बता दो, समझा दो बढ़िया से। ए! का हुआ है? कैसे चिल्लात है? ठेलाई कहाँ गएन? कौन काम उनसे लग गा? कौन काम कौन से लग गा? हाँ, और का? हमार वो पैसे लेना अबे तक लौटाए नहीं पाएन 10,000 रुपये। केथा बदे उनका पैसवा दे दी रहा? अरे बता क्या रहे, हमार मेहरारू बीमार, उनका दवाई भी दे, मांग के लेके आए रहन। दवाई बदे दे दिए है, हम कब हम आज तक बीमार ही नहीं भई है, उनका पैसे दे दिए तू? अरे मांगन दे दे, और का, अबे लौटाए ना, 1.5 साल होई बा। 1.5 साल तोहरे याद में भुलान नाई है। अरे तो हमार पैसा हम भुला जाए, कैसे बोलत हऊ तू? अरे और का, मनई हियाँ भुलाए जात पैसे वैसे, लेकिन तोहरे इतना गजब दिमाग में बस गया बाटे, उनकर खिया 10,000 रुपये बाकी बे। अरे खून पसीने को कमाई के पैसे रहा, ठीक है? तो भुलाए गया होता। भुलाब ना जान दो, हमार पैसे का तू लौटाए दे ही। तो हम का करी? उनसे जा कहा, हमसे का करे कहा था? तो का कुछ नहीं करे, हम ही करे पर जानता हूँ ना। अगर रास्ता में हमें कदू दिखाई गए ना, उनका किडनी निकलवा के बेचवा के पैसे पूरा फ्यूल लेबा अपन, ठीक है? आज किडनी बेच देबा तो हम का करब, कहाँ जाबे? जाओ जहाँ जाओ, हमसे तो उसमें कौन मतलब बाटे? पैसे से हमार मतलब, बस हमार पैसे दे दे ही। ठीक है, जाओ उनका हेरा, जाओ नहीं से मांगा, हमसे जिन मांगा, जाना हमसे। हाँ? मांगा जिन। मांगत भैया बाबू कहीं मांग लेहन है, गोड़े मुड़े गिर के, अब देत नानी माई याद आत उनकरे। उनकरे नानी माई बटवाई नहीं की। हाँ, तो वो जोन मारी हुई उन्हें तो याद करते हैं। ठीक है, अब चला जा तू। हाँ, जाता है, कल पहुँचा दे ना, तो रास्ता मिल जाए, फिर बताए तुमका हम। जाता है कि नहीं, हमार मूड बहुत तेज खराब हुआ। हाँ, ठीक है, जाता है। बहुत जोर से पेशाब लाग बाटे, कह ले। केहू देखात नाहीं है। अरे जेकर लेई कभऊ न देई भजुरामा हो भजुरामा, जेकर लेई कभऊ न देई भजुरामा हो भजुरामा। अरे जेकर लेई कभऊ न देई भजुरामा हो भजुरामा। का चाचा? हम तोहरे घरे कई दिन दौड़ दौड़ गए हैं, तू कहाँ गायब रहत है? चाचा, कतौ ना जात रहे चौराहा पे। चौराहा पे जाता है, कहा पैसवा 2 दिन दे देब, 2 साल होई, कब देबा? अरे चाचा, तोसे का बताई, जानता है, हमार मेहरारू बीमार रही, हूँ पैसो खर्चा होई, कमाई नाहीं पाए है। चूतिया न बनवा, तोहार मेहरारू बेरामइ नाहीं रही। अरे बीमार रही नहीं, फिर आराम कराए देहे ना, दवाई खियाई के। एका बतावा, कब देत हा तू? चाचा जानता है, हाँ। हमें छोड़ दा, तोहार पैसा आज जात ही, कतउ न कतउ व्यवस्था करके भियान सबेरे दे देबे। हाँ, भियान में पैसे चाही। हाँ, भियान सबेरे दे देबे। अगर ना तो दिहे तोहार कसम खाए कहत ही। माने अपन कसम खा। अपन काहे कसम ना खाए? देबा त हमें नुकसान करे ना कसम ये। नाही, हम दे देब, विश्वास करा हमार। अब कल ना दिए त फिर परसों जान लिए का होए। हम कल पक्का दे देबे, सबेरे तोहका पक्का दे देबे ठीक, हम जाते नहीं, कल पैसे हमार चाही। हाँ, चला ठीक बाटे है। बहुत दौड़ावत है। नाही, हम कल दे देबे, जबान पक्का ही जान ला। हाँ, ठीक तो। हाँ, कल दे देबे हम। ठीक। जा। जा तो। कहाँ से आइ गए, हम लखे केहू दिखाने नाई, भागी। अरे जेकर लेई कभउ न देई रामा हो भजु रामा, अरे जेकर लेई कभउ न देई रामा हो भजु रामा। अरे कूद परा गंगा में, जिन परा ठेलई के फंदा में, अरे कूद परा गंगा में, जिन परा ठेलई के फंदा में, रामा हो भजु रामा, रामा हो। का रे ठेलइये? का हो? ते सारे हियाँ घूमत है? हाँ यार, का हुआ है? अरे भूल गया तू का? का भूल गया? पैसवा जौन हमार ले है। पैसवा यार भैया जानता है, जवन लेहे रहे तोसे ना, मेहरारू के बीमारी में कुल लगाए देहे यार, पैसा खर्चा होई कि बा ना जाना। बा ना तोरे पे पैसे? नाही यार, बा नाही, अब तहार कमाई धमाई के दे देबे जाना। कहत रहा 1-2 महीने में दे देबे, हियाँ 1.5 साल बीत गया है, कुछ याद बा कि नहीं? अरे भैया, बावन खर्चा बाटे, लड़किया बच्चा है, खियाए पहिनावे में जानता है, जवन कमाता है, खर्चा हो जाता है। खाए खाए सड़वा नाई घूमत है, बताओ, दे नहीं पावता पैसे। अरे भैया, दे देबे जानता है, टेंशन जिन ला, तहार दे देबे। कहिए देबा? तहार जानता, भियान सबेरे हम दे देबे, ठीक बा? भियान सबेरे ना, हमें जानता है, सुबेर दिन निकले पहले मेरे घरे पैसे पहुँच जाए चाही। हाँ, ठीक बाटे, हम सबेरे पहुँचाए देबे। ना तो हम घरे खुदे तोर पहुँच जाबे, को ध्यान दे रहा है। नहीं भैया जी, ना जानता है, तहार हम सबेरे दे देबे पैसे, हाँ? दारू पी पे मारे है, उठा भा है, गन्हवाए है एकदम है। नाही, फेफड़वा में कुछ लागत है, जाम होई बाटे, जानता है? जाम हो तो हम जानता ही नहीं, पैसे दे तो नहीं उठा होता है तोरे। भैया कहते सबेरे, तहार कसम खाए कहते सबेरे दे देबे। अरे पगल के हमार कसम खाते थे, अपन कसम खा पहले। अपन कसम ना खाबे, हम सबेरे दे देबे, विश्वास रखा हमार। हाँ चला ठीक है, अगर ना मिले तो हम घरे पहुँच नहीं बताए तोका, फिर काउ करी हम ही जानब ओका। ठीक बाटे, तू ना जानबा। ठीक भैया, जा। हाँ, हम जात ही। जा। इनका सब एक दूसरे के चूतिया बनाई देहे बाटे है। सबेरे न होई जब गायब हम, और सब हेरत रही हैं हम्मै। अरे जेकर लेई कभउ न देई, रामा हो भजु रामा। अरे जेकर लेई कभउ न देई। जानता हो? का हुआ? अब देखा, हम जात बाटी शहर, अब जात ही हुआँ 1-2 महीने कमाबे, तुरंते तोहका खातिर भाड़ा किराया भेजब, तोहू ट्रेन हुई बनारस पकड़ के चली जाऊ बम्बई, ठीक बा? हमहू के लिए अच्छा था ना, तो उन्हन करे जवन नोच डरी ही। कुछ न नोची हैं, घरा रहबू जवाब दे खातिर, ना कहे नहीं कहे कहाँ गायब होइ गए। सही कहता है। और आज सबेरे कहे हन पैसे आने खातिर, ठीक बा? अब्बे 2 दिन पहुँची हैं, बहकाए दो, कह दो बाटे ना, का जनी कहाँ चला गए ना। तू इतना पैसो बिन मतलब के का करे लिहे हा? अरे कुल रसियन में खर्चा होइ गया है। का कहा? अरे वो मतलब जब राशन घरे खर्चा पानी रहा, वही में कुल चला गया है। ठीक है। हाँ, जानता हूँ, हम अब जात बाटी है, ज्यादा वो सब आवे ना, बहकाए दो, ठीक बा? ठीक है, हम बहकाए दी। हाँ, अब तोहार तुरंते हम भाड़ा किराया भेज देबे, वहाँ चली जाओ तो हाँ। और लेकिन बताओ ना, परदेस गए। हाँ, नहीं जिन बताओ, हम जात है, ठीक बा? हाँ, ठीक है, जा। हाँ। आज चलते ही अगर मार आज पैसे न देहन ना, ये ठेलई जौन का ठेला बैठा के लेके जा, पकड़ के दे दे पुलिसे के। वो विवाह लीन हन। बा लागत घरा का, केहू केहू देखात बा। हाँ, बाटेन लागत का हुए, का नहीं, का देखात बा। जयराम चाचा। जयराम। काव झांकत हा चाचा? वही ठेलई झांकत है यार, हमार पैसा दे रहन, देत ना हन, 2 साल हो गए, आज बुलाएन हम मैं। घरे तोहका बुलाएन का? हाँ। अरे राजू, हम एकदम परेशान हो गए, उनके पीछे कुकुरेंग नहीं है, पीछे आए हैं, उनका जानता है कि नहीं, हमार पैसे ले ले हैं, 10,000 रुपये हमार ले हैं। हमार 20 रहे हैं, 2 साल होइ गए। हमार 1.5 साल हो चाचा, 1 रुपया नहीं देबे, हरी हरी हमें नचावत हन बस वो बिल्लियन के नाई। नाहीं, आज कहे बात पक्का दे दी भाई। पक्का तो कहेन तू ने? हाँ। हमहू कहेन, लेकिन कहेन सुबेरे आज हमहू, हम कह रहे घर आओ, लेकिन घर ना, हम घर खुदे जाते ही अब हम। हमहू चलते नहीं घर। तू चलता है? और का? चला, आज के जान मिल जाए दोनों जने के। ना मिले है ना, ना मिले, पैसवा ना देही ना, वही पटक का मार जिया है। पटक का ना, हम उठा ले चल, साइकिल डाल ले, साइकिल पे लेके आई। सही के। उनका आगे बैठे, पीछे हम बैठ ले। हाँ। ले चल जाए थाना पर उनका। थाना में ना जाए, डॉक्टरिया में डायरेक्ट ले चल, जानता हूँ, किडनी से निकलवा के बेचवा लिए जाए। ई आइडिया सही भी। हाँ, पैसे मिल जाए, पुलिस के ले जाओ, अपनो पैसे ले, उनहु से पैसे ले, अपन घाटा हो जाए। हाँ, ई बात सही, किडनी बेचे 5-6 लाख मिल जाए। हाँ, और चला, चल जाए। चला आवा। हाँ। आवा, आज पैसा दे देही, पक्का है, ना देहें तो आज हुराई होए उनकर। हाँ, और का? हाँ, आवा, आज दे नहीं ठीक ना होए ना। ए, आया। ए। का चाचा? आज पैसा दे कह रहा, चला पैसा दे। अरे चाचा, जानता है, पैसो तार से व्यवस्था करे जात बाटी है। कहाँ व्यवस्था करे जाता है? जाता ही बैंकिए में ना, मंगवाए अपने ससुरारी से, का करी, अपने खतवा मंगवाए हैं। हाँ। अब जाते हुए निकालब, निकाले के बाद तब तोहका से देबै। तब तो बड़ा निक सोचे है यार। हाँ, हम कहे भाई, अब रात में दिमाग दौड़ाए, कहाँ से पैसे आए? अरे, घरा कुछ नाहीं रखे हैं। घरा होत यार, तो इसे हम घूमित फटीचर के नाहीं। तो हम सब का करी? तू सब जानता है, काम करे, चला हमरे घरे, चाय नाश्ता करे, मेहरारू बाटे ही है। हाँ। हाँ, ओकरे बाद हम पैसे निकाल, तुरंत आवत बाटी है, ठीक बा? हाँ, जा तुरंत आए, हम सब बैठे बिना लेहे जाब ना आज। हाँ, ना हो साइकिल दे देता ना, जाब जल्दी चलाओ। हाँ, ले जा, साइकिल दे देते चाचा, जानता है? थोड़ा जल्दी हो जाए, सही के है। और जाना पूरा निकाल के लेके आ दोनों जने भाई, हम तो बता देते पहले, थोड़ा बहुत ना लेबे हम। अरे, हम पूरा जानता है, 20,000 इनकर, तहा 10,000, 30,000 रुपये मंगाए ही हम। हाँ, बस। ठीक चाचा, जाते हैं। जा, जा, बहुत अच्छा मनाई है तब तो यार। घरे चला तू सब। हाँ, जा, हम सब चलता ही। तुरंत लेके आवा। चला आवा, चाचा। आवा, चल जन घरे बैठा जाए। अरे जेकर लेई कभौ न देई रामा हो भजु रामा, अरे जेकर लेई कभौ न देई रामा हो भजु रामा। अरे कूदि परा गंगा में, जन परा ठेलई के फंदा में। आ ससुर फिर हमरे फंदा में फंस गए। देखा, पैसा ले रहे हैं, ऊपर साइकिल भी मिल गए। चलता अब साइकिल बेच के भाड़ो किराया वहाँ निकल जाए और इसे चला जाब, अपन निकल जाब भाई बम्बई और वहीं घरे सब चाय नाश्ता करत जाए। अरे जेकर लेई कभौ न देई रामा हो भजु रामा। आवा, इनकर घर आए भी बैठे। बैठे चाचा। बैठे आराम से। हे बोलौता ठेलई बहू कहाँ हिन? अरे दुल्हन, हे ठेलई बहू, चाचा हम तो परेशान होई है, जानता है? नहीं, अब परेशानी कटई वाली, देखा गए हैं लेके यहीं। तू फिर आ गया भैया, इनका कहाँ से घिस गया आया? अरे घिस गया आया कि आई है ना, नहीं खुदे अपने ही इनका तो रही है। यहीं आज बोलाए ठेलई, कहना आज पैसा देब तोहर सब के, नहु कहे, नमहु कहे हैं। हमार सब तकादा आज पूरा हो जाए। हाँ, आज ये ना उस पैसा ले लीने हैं। वो देख, अबे आए हम बताए तगादा कई गए कि ना तोहरे हिये। हाँ, हमरो दिमाग ना काम कर। हाँ भाई, दुई एक दिन भा होए, काले बल्कि ये है। आजुक बोलाए रहन, हम आवत रहे, मिल गए, नहुक पैसे ले हैं। और पैदल जात रहन झोलवा लेके बैंक किए। का तुम जानते पैसे निकाले हाँ। बैंक में? हाँ, सही कहता हूँ, बैंक में गवाई हुई है तो हाथ से पैसे दे बाकी ना। और इनकर ना साइकिल से रहन, हम सब कहे, "यार, पता न कब लौटबा, साइकिल ले जा, जल्दी आया।" कहेन, "हाँ, हाँ, चाचा, साइकिल ये दे दे, हम जल्दी आए।" उनकर साइकिलियो लेके गए हैं। हाँ। अच्छा की है, जौन साइकिल दे दी है। हाँ, और का, जल्दी मिल जाए पैसे, हमार सब जान लौट गए। बहुत दिन से हम सब वादा कीन हन हमसे, देहे ना आए तक। कहेन जा घर चाय पानी पी लिए, अब चाय पानी तू तो बनवा, तब तक लेके यहीं हो। हाँ, हाँ, ठीक है, तू सब बैठे जा, हम चाय लेके आवत हैं। हाँ, पानी बना के लेके आओ तो। हाँ, हाँ। लावा बना के हम सब पी ही आराम से, आज खाए पी, फिर वह पैसे लेके ही लेके चल जाए, मजा आई है ना। अरे, आज मिल जाए, नसीब खुल जाए। और का? का हो? ए, सोई गया, वहाँ आया ना, तो बिहार भर का एक पैसो हमार दे, तोहार देबन के सोते ही रहबा। अरे, चाहिए ना, लेकिन का भाई? चाहिए तार मजे के देर होई, घरे में निकरबइन किहिन। हियाँ बैठे बैठे मैं नींदो लग सरवा 2 घंटा होई गया, एक नींद मारू ले हम तो। बोलौतन कहाँ हिन? अरे ठेलाई बाऊ, कितना टाइम लागे चाय बनम तोहका? का जानी कितना चाय बनवत है। शाम ही कह दिहिन। का बताई, चाह पत्ती चीनी खतम हो गया, हम टेंशन मारी वहीं बैठी रहे। अरे तो बताई देख रही है, 2 घंटा ज्यादा हो गया, हम पे बैठे बैठे ही सोए के हम उठू गए एक नींद। अरे ये सोचत रहे काव जाई कौन मोह लेके, लाज लागत रहा। बताए देख रहा चाय पत्ती ना चीनी ना ने, हम सभी बैठे अपना जाए हुआँ मोबाइल देखत हु लागत बा। मोबाइल नाहीं देखत रहे। अबे वो आउबो नाहीं करेन। उनकर फोन आई। केकर फोन आई? फोन आई गया। ओनहिन कहा है? ओनहिन कहा है? हियाँ लाओ। हियाँ लाओ, हियाँ लाओ, उनकर फोन है, हियाँ लाओ। हेलो, जानता हूँ, हम ट्रेने बैठ के बाटी है। अब जानता ही, चमार चला जाबे, पहुँच जाबे बम्बई, ओकरे बाद जहाँ कमाने माने, तोहार पैसा भेज देबे, तोहार जो ना चली जाओ, बस उस पकड़, ठीक बा? हेलो। कवन ट्रेनिया है? कवन ट्रेन पकड़े है? हेलो, हेलो, आवाज नहीं, ट्रेन चालू है, के बोलता? कवन ट्रेन पकड़े है, का बतावा? हेलो। अब हेलो, हेलो करता सुनात नाहीं बहरू। हेलो, नेटवर्क फेल होई बाटे, रखत ही है, आवाज नहीं आवत बा। कहाँ बाटा? हेलो, ये फोनवे काट देहन। कहा तहन ट्रेन पकड़ ली नहीं। तो कहाँ ट्रेन पकड़े चला गए, बैंक रहन तो? तो ट्रेनिये पकड़े परत हो ना बैंकिये से। अबहीं पकड़े क होए बैंकिये से। अरे तो बताओ तो, हम सब मुंबई जाता ही, बताओ तो हम तो शहर। तोहउ कहन बोलावत हैं, पैसे भेज देब, चली आओ, ई का हुआ है? तो हमका बताए थोड़ी रहन कहाँ जाते, कहाँ ना आई। उ लागत हमें सब उल्लू बना के निकल रहे बम्बई, तोहर साइकिलिया ले गया। अरे चाचा, तो साइकिल हमार बेचो देस का उ? हमहू लागत बा। अरे भगवान, अब का कही जाए? एक से एक कलाकार मिल जात हैं। अब का कही जाए, चला अब संतोष करा, पता नहीं कबहूँ आए कि ना आए वो अब। हमें लग FIR करे के पड़े पुलिस के। अब बतावा ले, हम सब फंस गए। चला चाचा, चल जाए जानता है। चला देखा के तो साइकिलिया के डगरे में धरे हुए ले ना, साइकिलियो जाए, पैसा तो गवाई कीन। चला चाचा, चल जाए, चला। आवा, आवा, आवा।